चौक के नहीं थी मैं। मार, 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 जल्दी मार। उधर गया, उधर गया, मार, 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 मार। अरे बंदा मार यार। जल्दी मार, जल्दी, जल्दी। अरे बंदा मार यार, मार जल्दी। अरे काका, अरे काका, खुश रहा, खुश रहा, खूब बड़ा, खूब बड़ा खोल दिया, खूब बड़ा खोल दिया। साइकिल पकड़ा, साइकिल। ले साइकिल धरा। एमे रात को आप सीधा कैसे, कैसे चलावत बाटी। चाचा, का लियाई? का लियाई ये चाचा? अरे यार, का लियाई? का लियाई? तनख्वाह उनख्वाह बहुत कम रह गया ना। ये बिस्कुट का लियाई होगा। 300 रुपये तनख्वाह बा। और 6 महीने में आवत है। बाइक बहुत भारी लागत है। अरे बाइक ये का छू, ये कुल सामान उमान बा, बाहर हेराय उराय जाए त। अरे बाइक बहुत भारी लागत है यार। अरे हो, बाहर धक, धक चापा बना सही हो जाबा। सही बैठा रहा। लियाए है, लियाए है, वहाँ ही बेइज्जती करउगो, सब एहर ओहर देखत होइहैं, तो कहिहैं, 6 महीने कमाए के आए बाटे, और यही कुछ लेके ना आए हैं। अरे यार, बहुत तगड़ा, तगड़ा आइटम लिया है, लेकिन हल्ला जिन की है। तो केहू से बता दिन कि हमरे चाचा कमाए के आ रहे हैं, हमरे से के मिठाई उठाई ना लिया रहे जाना। ठीक बा। एकदम बढ़िया आइटम, हल्ला जिन करे जा, आराम से खा लेते हैं, जाना। लागत पैसवा ना यह राजू मांगे उसे देहे ना का कुछ। टफियो। हल्ला जिन की है केहू से। केहू जिन बता, यही बता दिए, बढ़िया, बढ़िया छेना चाचा ले आए रहे। ना, अबे रुको, वो बहुत आइटम ले आए हैं, देखा यार। यार, बहुत मिर्ची। बता दे केहू जिन ले आए रहे। ला, ला, तू से ला। बिस्कुट ला। अब जे पूछे उछे ने, कह दिए, बहुत बड़ा, बड़ा रसगुल्ला ले आए रहे, सुजानगंज वाला। जाना? ले, देख धरा, स्वाद देख धरा। आउ का लिया है? पैसे ना रिया, कुरकुर कुरकुर लिया तो कपड़ा पकड़ खींच रहा। अरे, कहाँ से लिया आई? पाँच बा। 300 रुपये तनख्वाह रही, तोहरे चाची दम पर दम फोन करत रहन कि पैसे भेजे जात रहे, कहाँ से लिया आई? बिस्कुट ये भी तो कपड़ा निकाल दे हम।